यार भैया, ई सत्तुआ यार हमरे का जनी कहाँ गा है। हमका बुढ़ाई दाँव हम लगाई देहे है, का करी अब, का बताई भाई। अब हमार दिने खराब चलत है मैजान। ई लफंगा राम का जनी कहाँ घूमत रहा। केके फोन आइ गया यार भैया। हेलो। जय राम नातेदार। जय राम, जय राम भैया, का हाल है? ठीक है नातेदार, का हाल चाल है? तब कहाँ है ए समय? अरे नातेदार, यही चौराहवा पे तोहरे उतरा रहे, सत्तुआ कहाँ है? तनी भेज देते तो चला आइत। हमरे चौराहवा पर, हलाई पुरवा वाले पर? हाँ, हाँ भैया। अच्छा, सत्तुओ, ए सत्तुओ, हियाँ आओ, देख के वहाँ, यहाँ चौराहे पर। चिल्लात रहत सुबेरे से, एक तो खेते में लगा दे, यहाँ चल के धनिया बोए दे, गेहूँ लगाए ले, एक 10 रुपया सुबेरे से मांगे, दे दे, चाहे तनिक चाय समोसा खाए, देतो नहीं है, जाई देखी का निकाई बुढ़ाई रहे खेते में अटक अटक के मरत रहा। का हुआ बाबू? कहा थे सत्तू भैया। हाँ बाबू। जा, तोरे मामा आया है, उन्हीं के लिए आया है। मामा आया है? हाँ, मामा। कहाँ है? यही चौराहवा पर। चौराहा पे है? हाँ, जा लिया आया। बाबू, मामा आवत है, आज तो कुछ लाए होइहैं मिठाई सिठाई। हाँ, देखा ला हुई, न ला हुई तो मांग ला, कहते चला ढेर दिन बाद आया, कुछ खवावा पियावा। तो बाबू कहे जाई? अरे वही तो साइकिल वो धरी है, ले नहीं लेते हैं। का बाबू तू साइकिल से बेइज्जती करबा हमार हीरो या ना। तनी दूरी में भैया कौन बेइज्जती होइ जाई? नाकी लागी तन। अच्छा ला चाबी गाड़ी के ले ले। हाँ, जा। गड़िया दे देता तो हम आराम से आज चला जाए, मामा के लिए आए क्या है, तो आज मामा हमरे आए क्या? ले। बहुत सही काम होइ गया। बाबू जा हो। जल्दी लिया, तनी आया ए उनका। बाबू, गाड़िया में पेट्रोल तो नहीं रहा। हाँ, पेट्रोलवा ओमा। बाबू, 10 रुपये दे दे, मान ला मामा कुछ खवाओ पर गा तो। का तो का बताई, अब है ओमा पेट्रोलवा। अरे बाबू, 10 दे दे, मान ला मामा के मन के लॉलीपॉप खाए खाती तो। जा। ठीक है। चलते बाबू, हाँ। जल्दी तनी लिया के आया उनका। हाँ, लिया के आवती बाबू। ठीक, आ जा जल्दी। ये अपाची खड़ी है राजा, अब रंगबाजी से जाबे, मामा से मिले। आज तो हमें बाबू हमका दे दे मामा के लावे खातिर राइडर से। चलत ही आज रंगबाजी जाब, मामा के बैठाऊ, आज पूरा हलाई बसंत राय घुमाए के आऊ। हमार चश्मो यार गायब भैया है। मामा सोची सतुआ कुछ है वह नहीं। बाबू कही 10, एक ठे चश्मो बिसाई दाम का, कुछ विश्वास विश्वास नहीं है। चलत ही मामा के लगे हम अपने। कहाँ बताए रहे मामा आया? हलाई चौराहा बताया। भैया, मामा हमरे आए हैं, लाई में मिठाई उठाई, वहीं खाए जाओ, बाबू खातिर लगबो न करब हम, बचाई को। एक तो हम नातेदार का फोन करे रहे हैं कि सत्तुआ का भेज दिया, लेकिन सत्तुआ का भेजे तो होइहैं, पता नहीं कहाँ मर गवा सत्तुआ, देखात नहीं, आवा नहीं, अबे हमका लई जाए, पता नहीं कहाँ मर गवा। मामा पता उता नहीं लागत है। तनी उतार गाड़ी खड़ी कइली तो देखी मामा कहाँ है। अरे मामा, मामा हमरे मिठाई उठाई लाए होंगे, कहाँ बाटे यहाँ, कुछ समझ में नहीं आवत है। मामा कहाँ गए? कहाँ तो बाबू हलाई चौराहा खड़ा बाटे मामा। ये पहले तो नहीं दिखाता है। ओ मामा ही काम रे आवत है। अरे मामा। ए मामा। सत्तू। अरे मामा, तू कहाँ रहा रे? हमका तो बहेरा तो बाबू का है। 1 घंटा से फोन करे होइगा, हियाँ लखत ही घामे में। कहाँ रहे अबे तक मर गए रहे? अरे मामा, ठंडा के खाना खाना बाटे, मर गए। इतना टाइम लगावा जा। मामा, ऐसे चला आया, खाली हाथ में कहाँ यार? तो का लेके आई? अरे, हम सोचे मामा आवत हैं, इतना दिन बाद मिठाई उठाई लेके आवत हैं। देखा था, पैदल पैदल चलावत है, का होई, इतना गरुआई जाए कि नहीं? का मामा, मामा चलते कुछ आज चाउमीन थोड़ा लेके बहुत चला भाई, घरे आवा चली जा। ए यार मामा, पैसा नहीं। जानता है बाबू, मैं कितना कंजूस हाँ, देते नहीं चलत, कम से कम 10-20 खर्चा कर देवा। तो तू बाप बेटवा दू जने कंजूस है एकदम से। मामा यार, चलते हैं कभी। चली। चला, अच्छा बा, चली। ना खाओ तो मैं चली खवाई दी, मेरे पास हाथ। चला, चला। बैठा मामा, चली जा। चला, बैठा, समरिया खिया चला। डेढ़ दिन से पाए ना हो गया। हाँ यार, मामा। आज मिलता नहीं है। मामा, ई बतावा, मामी कैसे हैं? भले हैं सत्तू, चला, चला बेटवा। अरे मामा, लागत है हमार पेट्रोलवा खतम होइ गया है। ते यार सत्तू, तोहरे बाप कंजूस, तोहू कंजूस, पेट्रोल नहीं डलवाए पावता, लै लिहा गाड़ी इतनी बड़ी। अरे यार मामा, का बताई मामा, बाबू हमें इतना कंजूस है, हमको 2 रुपये टफियो खाए नहीं देते मामा। चला यार, चला पैदल है, चला खड़ी कर दिया है। मामा, कौनो उठा ले गया तो? केहू ना ले जाए, चला भाई, बाबू से अपने पैसा लेके आया, पेट्रोल डलवा लिहा। मामा, तुम दे दे 100-50 रुपया। पैसा नहीं ना यार सत्तू, चला। हाँ मामा, तू हमेशा कंजूसी, तू हमरे बबुआ की तरह तू बाटे। हम तो इतना खुश रहे, मामा आवत है, कुछ लेके हैं, मामा लिया के एक ठे संवरिया के रसगुल्ला खवावे। ये यार सत्तू, पेट्रोलवा डाल देबा, बाबू तोहरे गड़िए न दइहे, कौने काम आई तोहरे? हाँ मामा, सही कहा, वहीं चबिया ले लिए। चला बाबू लगे पहुँचाई तू का जल्दी। मामा हो। हाँ सत्तू। रिंकुआ कैसे है? आहा, ठीक ठाक मामा है। ओकर लिया क्या कर, हम सब बचपन में ना यही पेड़वा चढ़त रहे मामा। यही चढ़ी दोनों ने कूद कूद के चिलांगो खेलत है, चिलांगो। हाँ, चला ठीक है, अब की अब तो लिया मामा के लिया क्या होगा रिंकुआ का, जब 10 साल के हम तबे देखे रहे, तब से अब हम देखे नहीं। चला ठीक है, लिया लाऊ अब की देखा। बाबू हो, मामा आइ गए। आइ गए? हाँ, मामा आइ गए। आवा भैया, बैठा। नातेदार, जय राम। जय राम, जय राम, जय राम भैया, बैठा। और ठीक है? ठीक है, एकदम ठीक ठाक है। हाँ, हाँ, एकदम भले। हाँ, कैसे आया? अरे, हम कहे चली हाल चाल ले आई। कौनो दिक्कत तो नहीं भा रस्तवा में? अरे, दिक्कत नहीं भाई, यह सत्तुआ का पता नहीं कहाँ रह गया रहन, मिला नहीं जल्दी, बहुत हेरे तो मिला। का करे लागे हो तो बाबू, मिलते नहीं रहे। पेट्रोल पैसा नहीं दिया, देहा कर रुपया, 5 रुपया। अरे, तो उतने में दवाई लेते हैं। आप बताओ, वहाँ 5 रुपये पेट्रोल में पहुँच चलब हुआँ तक? अरे यार, कितनी दूर रहबे भाई यार। देख ले मामा। का यार, काहे ना तू बाबू कंजूस है, अभी जा, अच्छा पानी वानी पिए के ले आवा। 5 रुपया नहीं है भाई, का मांगू नहीं है, तू जा बा जैसे। जा पानी वानी पिए के ले आवा, जा। बाबू का लेके आई घर में तो वही गेहुआ और चावलवा है। अरे आहा घर में जाबे तो। नहीं आए। आहा बिस्कुट उस्कुट अबे ले आए भाई, सुने तो हम। ए सत्तू। हाँ। अरे रहाई दे, हम खाए पे ही तई पानी ले आओ, पी ले बस, कुछ जिन लावा। अरे का बताई मामा, नाला उनके बनारसी के दुअरवा बाटे, अब हुआँ उतनी दूर जाए के पड़ी मामा, पानी होना जा लेके आवा, जा पिया दे, उतनी दूर से आवा। चला रहाई दे, जाई लेते मामा। छारे से। मामा जाई लेते आई। रहाई दे सत्तू, परेशान होबे तू। जाई मामा लेते आई। हाँ जा। रहाई दे सत्तू। रहाई दे बाबू, मामा कहा था ना पियब तो काहे परेशान? अरे अब क्यों दुआरे अपने हाथ ऐसे नहीं निकला। अरे बाबू शांत रहता, मामा ना पिए का। अरे बाहर पद लागत मामा भाई ने, हमार थोड़ी लागत है। हाँ, तहाँ नहीं लागत है, मगर हमार लागत है। मामा पीबा? अरे सत्तू पियावत हुआ, पिया दे, नहीं रहाई दिया। अच्छा छोड़ा मामा, का पीबा तू पानी वानी? बाबू हो, ए बाबू, अच्छा लाओ पिया दा, मामा बहन गुस्सा उस्सा जाइए। हाँ, पिया दा, घामे से आए हैं, घामे से आए, तनिक पानी वानी पिया दी। जा। जाई घर से लेते हैं। जा लेता हुआ। और घर का समाचार यह है? ठीक है सब। धान उन कटत है? अबे धान कटत नहीं ना, धनवा सब गए गिर। कलिया परम आंधी चलिस ना नातेदार। हाँ। सब पूरा धनवा गिर गवा वही में है। तो कैसे होई हो? अब ओका न मनई काटे का नहीं मिलत है, सोचे रहे मशीन से कटवा ले। खाए खातिर बतावा, मामा खातिर बिस्कुट मंगवाया हो, पाँच पाँच ठी है। चला अभी हम एक आध दू झटकिन दे मामा के सामने में, पहले का चेक करब हम। मामा। हाँ सत्तू। पानी वानी ला दे ही। ला पी ले, बहुत गरमान हो बा तू। लावा तनी के पानी पी ले, फिर ले आए हाँ सत्तू। हाँ, मुँह धो ले। मामा कहते तैं चेक कर ली, का मिठात है कि नहीं? चेक कर लिया। आज तो मजा आ गया। मामा आए रास्ता में हमका रसगुल्ला खवाए ले चल के संवरिया की। कहे चाउमीन खवाए ला, कहे पैसवे नहीं है। चला बिस्कुटवा खाई लेता है। आवा मामा, बैठा। मामा आवा, ले खा। एमा का खाई, है का एमा? मामा का बताई, घर का पैसो खतम है, चार ठे बिस्कुट बाबू लाए रहे। अब तू इतनी देर कुल्ला करे में लगा दिया, तो हम कहे लावा तनी चेक कर, मामा बहुत अच्छा लागत है, मामा खाए ले कौन मामा। लावा तनिक एमे जौन है चाट के ऐसे पनिया पी ले। कैसे पी ले? जान ले कहाँ खान जा खाए, यहाँ कोनो दिक्कत नहीं है। बाबू हो। हाँ बेटवा। मामा खातिर कौनो जुगाड़ करे के पड़ी बे। संझा कोई लावा, बनावा नावा, मामा खात ही जानता है। अब मामा कहीं आए, सतुआ खिया रे, सतुआ कुछ खौबे नहीं बा। बेटवा, पैसो तो नहीं ना बे जेबो मा। तो का करी बतावा? चला जा, अब एक आध बोरिया गेहूं वहूं बेच ले, और का बताइए। का बाबू, तू जब देखा काल कहा जा 2 किलो सरसों बेची आवा, तोरे खातिर एक ठे बीड़ी लेके आया एक बंडल। अब आज कहता गेहूं बेची आवा, मामा कुछ खुआवे खातिर। तो का करी पी बतावा? हाँ? पैसा भाई मजबूरी है नहीं ना। ले ले एक बोरिया गेहुआ बेचे आवा। नहीं बाबू, छेदी ललवा के पैसवा बाकी है ना, कहत रहा 150। हाँ, अबे तो बाकी है, तो चला जा लेते आवा उन्हीं से। मामा के अपने गाँव में बहुत पकड़ाई रही हुआ, कहा थी जेके के पैसा बाकी ओके पकड़ पकड़ के कूट डावा थी। चली मामा के लिया जी। जा मामा के लिया जा, हाँ, दोनों बस जने लेता है। अरे मामा, छेदी ललवा है, ठीक है, गौना मा। हाँ। पैसा बाबू के लिया 150 रुपया। हाँ। आज तक देख ना होए नहीं लेता। नहीं ले लेता है। मामा चलता, तू तो कहत रहे अपने जवानी के दबंग आदमी रहे। चला देखी तो कैसे है, नहीं देता है, कितना दिन से मार रखा लिया, नहीं देता है। चला आवा, तनी गिरा दिन जाई वही कहीं। चला। जा दोनों जने लेके आवा। चला। चला आवा। ना दे। बैठा। चला बैठा, बैठ ले सत्तू, चला। साइकिलिया चला ले कि नहीं? अरे मामा का तू जानता, अबे हम दूध पी थी का? चला फिर आवा, चली जल्दी, नहीं देर होती है। अरे मामा चलते हैं। चला। गईली बजार मामा के संगे, खैली जलेबी, गईली जलेबी। अरे मामा। का सत्तू, अरे गाना गा ले तो का था? अरे का यार सत्तू। का मामा का खाए है, तू इतना वजन लागत है? गिरा दे, चला जल्दी यार सत्तू, मामा। तू का जी कैसे साइकिल चलावत है? अरे मामा पहुँचिया भाई। चला अब यहीं खड़ा कर दी साइकिल तो चली छेदी ललवा घरे। चला खड़ी कर मामा दिया। पैसा वसूलवा ले हम अगर आज। हाँ, पैसा आज बिना ले चलब ना, काहे परेशान है? साइकिल अंदर लेके चली जा। रहा दे, यहीं खड़ी रहा दे। नहीं मामा लेते चली। चला फिर। मामा हो। हाँ। यही या छेदी ललवा घर। चला सत्तू देखी कहाँ यार पैसा नहीं मामा देता आज है। पैसा वसूलवा ले तब। हाँ, वसूलवा ले, बिना वसूलवाए आज चलब ना। पैसा वैसा वसूलवा ले तबे चला जाइए। चला आवा। मामा इसे गिरिया के मामा का दे खरीदवा दे, नई साइकिल देखा था, पुरान पुरान साइकिल ही है। चला पैसवा पहले ले ले, ओकरे बाद साइकिल खरीदवा दे तो का। चली मामा। हाँ, चला आवा। ए छेदीलाल चाचा, छेदीलाल चाचा। का है हो? छेदीलाल चाचा। का है भैया? मामा। हाँ सत्तू। अब जाऊँ बाबू कहे यहाँ का, ये नहीं है छेदीलाल चाचा। का हो छेदीलाल? हाँ भैया, का बा? तू हमरे नातेदार के पैसवा काहे नहीं देत हा? अरे भैया, इनका कहे रुका रहा है, ई कहा थी 6 महीना धनवा कटिया हो जाए, धान काटा पीटा जाए दी, ये रोज आवत ही तगादा करे। कई दिन इनका मना करी, समझाई। का हो सत्तू? हाँ मामा। ये कब से पैसा लेके आए हैं तोहार? मामा का बताई, बाबू आ रहन दिहाड़ी करे रहन हियाँ। आज हुई जाता है 1 साल 10 दिन, तब से पैसा देत नहीं आए। का हो, 1 साल से तू कहाँ रहा, पैसा काहे नहीं दिया इनका? अरे भैया, हमार लड़कवा बीमार होइ गए रहन, होइ दवाई जौन है भर्ती करे रहे, दवाई में सब पैसा लागत रहन है और एको रुपया बचते ना रहन, कहाँ से इनका हम दी? अब तू पैसा हाथ द्या। अरे भैया। हाँ, तू पैसा दे इनके। अरे रुका रहा, धनवा काट पीट ली, बेची तो दी। तू पैसा आज दे, हमका जाना थे अबे, जनत्या नाहीं हमका। अरे भैया, जानी थी, अब का बताई, अब कहाँ से दी? पैसा दे आज। अबहीं तो ना होई पाई चाचा, भैया। तुका पैसा देक परे भाई। यार बेटवा, अबहीं ना होई पाई, जौन कहा साफ बताई यार। बेटवा तो आना है, हमार नाम सत्तुआ है, सत्तुआ कहा बस चुप्पे चाप। अरे अब जहाँ तू जौन कहा, अब आहा तो हम बेटवे हमार। हाँ, मगर सत्तुआ कहा बस तू। तू पैसा आज दे इनके बस। अबहीं ना होई पाई भैया, 10 दिन बाद आया मिली। ए मामा। छेदी लाल, तू कब से पैसा इनके देत नहीं ना, चूतिया बनाया है। भैया, अबहीं ना होई पाई यार, कहा था ए यार। मामा, पैसवा बगैर लेके चला ना जाइए आज। आज पैसा छेदी लाल देइहैं यार। या भैया, 10 दिन ए, आओ, हमरे बाबू घर किया है यार, हाँ? के है अरे तू? बेटवा पैसा मांगे आवा वहाँ यार। कहाँ से आवत हा? ई बतावा पहले, हाँ, हाँ, बड़ा हो गया। तू काहे हमरे नातेदार के सत्तुआ के पैसा काहे नहीं देत हा? तू काहे हड़किया हमरे बाबू का? पैसा लेबे ना आप? हाँ, पैसा दे। तोका पैसा मिली, लेकिन हड़किया काहे? हाँ, तो पैसा दे, अबहीं दे पैसा फिर। अबहीं तोरे एक हाथ जमाउब ना, काहे बड़े हड़किया है, पैसा अपन लेके जा हमरे बाबू। ए, झुनझुनुआ भैया। ज्यादा मैं मामा मारा ना। ज्यादा। ए, हड़किया, ए, हड़किया। ए, झुनझुनुआ भैया। ए, झुनझुनुआ भैया। अरे, रहत बेटवा, काहे मारत है? रहा दे। रहा दे, रहा दे। ले पैसा अपन को, कितना है, ले पैसा पकड़। ये मामा कसम है, मर तो नहीं गए? मामा। अरे बेटवा, का करे आई तू? मामा। ए भैया, भैया हो। ये झुनझुनुआ भैया। हाँ। हमें मामा के साइकिल लदवा देते लेते। हाँ, चला। लेते जाए। चला। चला भैया, उठावा इनका। साइकिल लदवा देते। मामा पता नहीं का खाए। भैया हो, बहुत वजन है, का खात ही भैया? तो कर्जा देबा तू भरे के तो भिखारी कहाँ फोड़ के। तनी पैरवा नीचे करे दम के। भैया, तनी नीचे करा इनका, बैठावा। अच्छा, लादा। कहाँ ले चली भैया इनका? राजा, हमका जाए दे यहाँ से। मामा हमें मार गिराए दे। चलिए। अरे, मामा को तेल पानी बहाई दे। अब एक महीना बाद आया भैया, ले जाया पैसा। बाबू! हाँ बेटवा। बाबू! का भा इनका? अरे छेदी लाल बेटौना, वही झुनझुनुआ मार दिस मामा का, बेहोश हो गया है। इनको उतारा पहले। उतार इनका, लेटाओ मामा का। उतारा। औरा खटिया पर। मामा का, मामा! वही छेदी ललवा बेटौना झुनझुनुआ मारिस, बेहोश हो गया, जल्दी फोन लगावा। डॉक्टर डॉक्टर फोन लगावत है। लगावा जल्दी से। हेलो। हाँ भैया। हाँ डॉक्टर साहब। हाँ, हाँ। आवत तनी के हमारे रिश्तेदार की तबीयत खराब हो गया है। ठीक है, आवत है। तई जल्दी आया, बेहोश है। अरे अबे मरीज उरीज देखत ही। नहीं, उनका छोड़ के जल्दी आवा, हियाँ बेहोश है। ठीक है, आवत है। तो नहीं मामा। हाँ, देखा, देखा तनी तो। सोसा वोसा चलत है कि नहीं? मामा, ए मामा, उठ गया नहीं, हमका के खवाए रसगुल्ला संवरिया खिया। ए मामा, हाय। ए डॉक्टर साहब। हाँ भैया। जल्दी में मामा चेक करा, नहीं मरो आज ये तो हमका रसगुल्ला संवरिया के खवाते हैं, वो खाए ना मिली। चेक कर ले मामा को। कैसे भा? अरे अभी का ना पूछा कैसे भा, तू खाली चेक करी इनका, जल्दी सुई लगाई इनका, होश में लावा। देखा भैया, रिश्तेदारी आ रहे ने, आ रहे हैं हमरे किए। ये हमका लागत है ऊपर चला गए। नहीं यार, मामा हमें सांसत चलता है, तू बतावा था ऊपर चला गए, देखा धड़कत है दिल। डॉक्टर साहब जल्दी करा भाई। ये करे दिला धड़कत है। डॉक्टर है कि झोला छाप डॉक्टर है का तू? हाँ? चला पकड़ा फिर सुई उई लगाई। या हिम लगाई दे थी। ले, हिम लगाई दे थी। मोड़ दे हाथ वैसे, खून ना निकले। हाथ मोड़ा। अरे होशो है कि उनके हाथे मुड़वा होता है तू। मामा हमरे जनते नहीं बेहोश हो गया है। डॉक्टर साहब, ये बताओ, फीसिया कितनी बता? 200 रुपया फीस। हाँ। 800 रुपया दवाई। दवाई। बाबू, पैसवा? पैसवा निकरता ना है ना अपने मामा के जेबवा से। मामा के जेब में पैसवा है का? हाँ, देखा, लइके आए होइहैं। मामा के जेब में पैसवा कहाँ से चोर के रखे है? निकाल ले, बाद में पूछे, कहिबा हम नहीं जानी। ए बाबू, मामा के जेबिया में पैसवा है तगड़े से। हाँ बेटवा, निकाल ले, बाद में पूछे, कह दे हमका नहीं पता है का होई गवा। डॉक्टर कितना मांगे? 1000। बाबू, हमें केवल 1000 है। हाँ, तो दे दे, बताई दे, हाँ, इनका कह दे हम नहीं जानी पैसा तो है कहाँ गिर गवा। एक थैली जाप, चाय, समोसा, छाना जो बचा है। चलते ही भैया, जब होश हाँ, हाँ, तू जा। आ जाइए आधा एक घंटा बाद होश में। जा। बाबू हो, मामा के तो पैसवा डॉक्टरवा दिया दे हा। मामा के होश आई तो का कहिहैं? तो कह दे, हम नहीं जानी तहार पैसवा, का होई गवा। नहीं, बता दे, इलाज करवा दे, तहां बेहोश रहे। का हम कोनो के हाय गेन होश में। का बा भैया? मामा होश आ गया? का यार नातेदार, तू कहाँ छेदिया किहाँ भेज दे रहा 150 रुपया खाती सार मारिस हमका। के मारी थी? अरे वही छेदिया के यार हाने हो। अरे झुनझुनुआ रहन मामा, उनके बेटौना। तू मारे और रह गाँव का? अरे हम तो एक हाथ मारी, मारिस का जनी कौन माराई मारिस कि हम जानबे नहीं करी दोबारा का करी। देखा नहीं कैसे रहने हो। का बताई यार। हाँ सत्तू। हाँ मामा। पैसा रहन यार एमा। अरे मामा, डॉक्टर जो ना रहन, घर में जानता पैसा तो है नहीं इनके जेबी में एक रुपया। तो अब एक 800 फीस बताइस, 200 रुपया, 200 फीस बताइस, 800 दवाई बताइस, वही में लगा दे मामा। ओकर निकाल के दे दीना। चला ठीक है, हम जाते हैं अब घरे। कहाँ मामा गुस्सा जाता है? नहीं, अब हम जाते हैं घरे। अरे मामा गुस्सा ना। जाते हैं हम घरे। अरे मामा रुक जाते। ए मामा, ए, सुना पहले। अब फिर आओ सत्तू बाद में। ए मामा। अब सत्तू पैसा नहीं ना, पैसा सब चुक गा। चुक गा? हाँ, चुक गा। अब बाद में उगताओ। जा, जा फिर। जल्दी आया मामा। हाँ, हाँ, ठीक है। जल्दी ना आया।